सुरेश भैया। हाँ भैया। कहा हाल चाल? बढ़िया है भाई। ठीक है। अरे सब आशीर्वाद है। कुछ सावन चलत है, सुनाओ। सावन चलत है, कजरी ऐसा है मुन्ना कि ये दारू जौन पी के आवत है ना, तो ये गाँव में बहुत गंदगी फैलावत है। जब ये दारू पीते हैं तो ये अपने आप को क्या गिनते हैं? का गिनत है? खुद को, अपने आप को बताते हैं कि मैं गाँव का सबसे बड़ा लड़ऊ हूँ। तो वही पे दुई लाइन है। एक महिला जौन है अपने पति देव से तंग होइ गए, ओकरे अंदर के दर्द है, थोड़े छलका है जौन ओकरे आँखी में दर्द। हाँ, बता। हे रामा अइसन पिया से जिया भारू, जे रोजे पिए दारू रे हारी। कि अरे रामा अइसन पिया से जिया भारू, जे रोजे पिए दारू रे हारी। कि आधी आधी रतिया मा पी के घरे आवैं, टुअला मा दांदी मचावैं रामा। कि हरे रामा गरियावैं बहिन महतारी, जे रोजै पिए दारू रे हारी। कि हरे रामा बिक जाए लोटा अउ थारी, जे रोजै पिए दारू रे हारी। भैया अगर अच्छा लाग हो आप सबका तो भाई शेयर करो। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को।